अरे अच्छा ठीक है, ठीक है बाबू, लइ लिहो जौन तहार मना कही। हाँ हाँ, रखो मर्दवा सामी। हाँ हाँ, ठीक है, ठीक है। अरे जल्दी दइ दिया। हो देखो, कौनो लेडीज से बतुआत रहे, हमान तो धरवाए देहिन। हाँ भाई, अब यह कुल रहिन गए, मेहरारू के रहते हम चली के दूसरे के मेहरारू से बतुआई, जान परे हम मेहरारू ना छक्का पाए को हो। अच्छा सुनो, हमें कुछ पैसा दे दो तो। का यार, ई मर्दन से हरदम पैसा मांगे वाली मेहरारून का नाव सुने हमार खोपड़ई टनके लागत है। हियाँ घर ही पाले परी ही। हम नाई समझ पाइत, खाना खात हू पेट भरत है, अंग वस्त्र पहिने ही देह तोपा है, पैसा कवन जरूरत है? ढेर होशियार ना बनाओ, 100-50 दियो, धरे रहब। अभी नहीं कौनो लेडीज मांगिस, कहा था हाँ हाँ दिया, हमान तो फोन काट देन। हे यार, तू जौन मेर बात करत हू, लागत है अब हम्मा अपन फोन कॉल रिकॉर्डिंग कइ के रखे रहे के परी। और अगर जहिया ई करन कि कॉल रिकॉर्डिंग कइ के धरन और तुहाँ सुनायन, तो तोहरो कॉल रिकॉर्डिंग कइ के धरब। एका जान लो जौन नैहरे झले रहत हू घंटा घंटा भर। अरे नाहीं, हम मजाक करत रहन, जाने कि नाहीं, हमार फोन वोन ना कॉल रिकॉर्डिंग कइ के धरे, हाँ। डेराइ गयो जब नैहरे के नाव लिहन तोहरे, कि नैहरे झल्लत हियो, न जानी केतना चुंगली बुराई बतुआत होबू यार का। अच्छा सुनो, तुम ऐसे चुंगली बुराई, चुंगली बुराई ना करो, जाने कि ना, अब चल दियो कहूँ कमाओ माओ। ई घरे रह के ऐसे फालतू खाली बात बढ़त है। अच्छा, मने हम काहे कमाए चला जाई हो? सारा घर के जिम्मेदारी हमरे ऊपर है, खेती बाड़ी, घर दुआर, लड़कन बच्चन, मेहरारू आपन छोड़ के काहे जाई? दुनिया के मेहरारू सोचली हमार मरद कहूँ कमाए ना जा, हमरे लगे रहा, तू हमें ढकेलत। कुछ दाल में काला वाली ज्यादा ढकेलेली मर्दन का कि जाओ कहूँ कमाओ। तू ऐसा ना है मनवो, जबरदस्ती भेजे पड़ी तुहाँ। ई का बात है बाबू? अचानक इनके कहाँ से भूत सवार होइगे कि हमें पठवे लागी कमाओ कमाओ? हले लियो, कल ही हम तहार कपड़ा लत्ता धइले हैं ना, दुइ ठो चड्डी, दुइ ठो बनियान, लोअर, टी शर्ट और ठो अंगौछा। इतना बहुत है, जब कमाए तो आगे और कपड़ा खरीद लियो और चल दियो और हर महीने हम कत्ती पैसा भेजा करो। हले लियो। ये यार गजब मनई है, ऐसा चक्कम के मर्दे का अपने भेजत हो। तू तो होइ गई जैसे दूध के उबाल कि तनी घरी मार जाके देख ना पावे गिर जाए, वैसे तू हम्मा पठवे लागी हो। हम कही था चला जाओ कमाए तो चला जाओ, घर में घर देखा कत्ती हम हई, अम्मा हई, देवरू हैं, हम हई। लाओ बाऊ चले जाई, और चला जाब तो अब की केतना फोन कई के बोलइहैं तो आइब नाई चाहे जौन होइ जाए। हे, और एक चीज जान लो ना कि आज गयो और 6 महीने के अंदर भाग जाओ, पूरे पूरा 1.5-2 साल कमायो। अरे हम चला गए तो खुद है ना आई अइबे। हाँ हाँ ठीक है, देखब टिक के कमाओ तब तो नीका है। अरे बाला बे, तू तो भागे लागे, रुक जा, चलो हमहू पठाई दी पेड़वा तक। हम्मे पेड़वा तक पठइबो, तोहरे याद है, खटियो मोबाइलिया छोड़ देहन, उ ना याद है कि हंसा के हम्मे दइ दियो। हे हाँ, हेलो लियो। हे सुनो, और तहार यक्को यार दोस्त अगर कहिहैं, "अरे दोस्तौ या चक्कम कहाँ बम्बई जात हो?" तो कहि दिहो, "अरे हमरे घरे 10 दिन से प्लान बनत रहा।" नाहीं तो सब यह कही भला भाई कि मेहररुआ जीव का टक्का मर्दक पठे दीस कमाए। वन्हे तो कैसो बम्बई पठाई पायन, अब बूढ़ा का कैसो फुसलाई का कौनो ओर भेज पाई तब मजा आवत। चली देखी हेरी बूढ़ा कौने ओर छटकत ही। आय, ई हमार पतोहिया का दौड़त आवत ही खेतवा करिया। हे अम्मा, ई का करत रहे हो? अरे काव करत रहन, चरी काटे आ हई, त तो वैसन पूछत है पतोहिया, जान परत है कि मने खटिया उटिया बिछाए है कि काव करत रहे हो। अरे अम्मा, चरी वरी ना काटो, रही दियो, हम काट लेबे जानी, तोहरे नैहर से फोन आ रहा, तोहरे भाई चोटाई गा हैं। अरे ई काव कहते रे पतोहिया, हमरे लगे तो ना कोनो फोन फान आए रे, अभी हम सबेरवा हाल चाल लिहन है, और भाई वो बतुआन है हमार नीके सुके। अरे अम्मा, तो ओकरे बाद नाई क्यों कहूँ निकर सकत है? तोहरे लगे भी ना आ रहा, हमरे लगे अभी नहीं आया है। हाय रे दादा, तो हले पतोहिया ले ले हंसिया काटे वाटे चरी वरी, हम जाई दादा। भाई हमार चटान है, जो ना लागत है। वह तो अम्मा, जाओ। अरे मोरी मैया, ऐसा चक्के में हइया खखाना परत, अभी नीक सुख हमार भवा बतुआन है अभी ना हुआ। जा। हाँ। अरे, ई का अम्मा, जेकर भाई चटान रही और चटाक खबर सुनी तो ऐसा बैठ के आराम फरमावे लागी। हेलो, हेलो, झोरा झंडी लियो, यही दुई सेट साड़ी, पेटीकोट, ब्लाउज, अठुआ अंगौछा तहार धई दिहे बाटी। के न रात वात रुक जाए परे तो रुक जायो, इनाई कि जुरते वहाँ से भागो। अरे तो कोनो मने तोहरे घर जवानी खून हुए, हुआ खेतवा से दौड़त आयन तो हाँफे लागन तो खटिया गिरा के बैठ गयन। अभी का ई झोरा झंडी हम ना लेके जाब, हम ज्यों गयन त्यों देख के हम वापिस आई जाब। हमार लड़िका वैसा चला गए बम्बई कमाए, हमार जीव नाय लागत है। और हुआं जाब नैहरे अपन मिल मिलाए निकरी अइबे हम, घर दुआर मने के देखी सुनिया। अरे तो अम्मा नहीं आई थियो, मने भाई वाई चोटाए तैसे पीठ देखा के जुरते भागत है क्या हो? कि अपन रहे हो, जाए रोज मन कही साड़ी वाड़ी धइन दिहे हई, एक ठो पहिन के जाबे करबो और सिस्टरा हिम बाय, जुरते नाई भागत वागत क्यों? लाओ अच्छा पतोहिया, लाओ, लाओ, निकरी, तनिक सोता आइल अब तनी जंगरा बाढ़ा। हाँ, हेलो। हे, हम मना हुआ कह दी देवरू छोड़ दिया तू, हाँ? अरे नाही रहे देवा, कना परेशान मान करो। हम चली जाबा, वहीं टेम्पू सेम्पू कइ लेब चौराहा पर। वो चला जाए, और तहाँ हमार बड़का बेटवा बम्बई चला गए, घर एकदम खाली हो जाए, नाई ठीक है। ताला तुली मार के घर चेते हो। हाँ, हाँ, अम्मा, ठीक है, हम संभारे रहब कुल, तू निश्चिंत होए के जा। या भौजी, ई अम्मा कहाँ चक्के में चली गए? घर सून लागत है। हुआं बड़के भाइयो ना है, चला गए बम्बई, एकदम से घर भमरटत है। तो क्या मोने दिखाई पड़त है इतना हेरन? अरे देवरू ना जानते, अम्मा चली गई टहरे अपने नैहरे। कहत ही बड़का बेटवा भाइयो ना है, जीव तनी कम लागत है, पतुआ हम जाई 4 दिन कत्ती कहूँ टहरिया। हम कहन जाओ अम्मा टहरिया हो। कहूँ कहाँ कहीं? अरे उहे मने नैहरे कहीं, तो हम कहन जाओ अम्मा। हे भौजी, अच्छा गई अम्मा तो गई, टहरिया दियो, एक गिलास पानी पियो तू भौजी, बहुत प्यास लाग है, पिएबू कि नाई? अरे काहे ना, हम जुरतिन लाई था। अम्मा ना रहत तो घरा सून लागत है। कुछ मिठो ले आई देवरू? नाही भौजी, लाओ, पानी लाओ खाली। लाओ पियाई दी हम अपने हथवा से। अरे भौजी तनी छोड़ो, हटो हटो। अरे हम पी लियब, कौनो लड़िका है का? गड़ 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 गड़, घट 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 घट। हे देवरू, आज अम्मो नाहीं, चली गई अपने नैहरे, और तोहरे भइयो नाहीं है बड़के। लइ चलते तनी कहूँ घुमा उमा लउते, जेरा आन कइ लीत। और बड़े जोर से मन कहत है फुलकी उलकी खाए। जा भौजी, एतना बात है, चलो बैठो फौरन हमरे स्कूटरी। हे देवरू, अभी बैठन ना स्कूटरिया, हम पीछे में ठाड़ हई, देखो चालू ना किहो। अरे भौजी, उ बैठियो नाहीं सकत हो तू। सार पहिले हमरे लोग का लइ लिहिस, तब स्कूटरिया लिहिस। चलो वहीं आगे अब्बा बैठो। भौजी, आजो कौनो ओर टहरे चलबू? कहो तो तलवा मार दी, चला जा, का करे है? लेकिन एक बात बताओ भौजी, अम्मा कहिया अइहैं, हाँ? अरे, अपने भइया से साले डेढ़ साल के छोट हुआ, लेकिन जैसे जान परा लड़िका भय रहत हो तू देवरू। हाँ, का अम्मा, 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 अम्मा करे हो? अम्मा हो गई ही, रहे नाहीं देते 2-4 महीना। हम तो हइये हई। ई तो है नाहीं कि कौनो लेडीज घर मा नाहीं, के बनाई खवाई। हम्मे तो देवरू तोहरे ही सथवा नीक लागत है, और तुहें तो हमरे सथवा लागत है, नीके नाहीं लागत है। अरे नाहीं भौजी, हमहू तोहरे सथवा खूब नीक लागत है, तब्बे तो कहित है चलो घूमि आओ। अच्छा, तब चलो आजा, चली खाए आई कुछ और का। ई का, आज अपने बड़के भइया वाला मोटरसाइकिलिया निकारे हो? हाँ, हाँ भौजी, हाँ सही कहू, कबो कबो चलावा करी ना, बैटरिया खराब होइ जाई। हे देवरू, एठू अरस परस नाहीं लिहन, वैसे बैठ लिहन। अरे चलो भौजी, अब्बा परस वरस खरीद देत हूँ कत्ती वहीं। अपने भइया 100 गुना नीक हो देवरू। तुहूँ तो भौजी, कुल भौजाइन में सबसे नीक भौजाई है। खाए पी के तो आए गए देवरू, पेट एकदम फुल होइगा, बेहजुन का बनाई? कुछ नाहीं, कुछ नाहीं, रहे दो भौजी, कुछ ना बनाओ। हाँ, हमहूँ एकदम फुल है खाए पी के। बड़ा आराम देत हो देवरू। हाँ भौजी, वह तो है भौजी, ऐसन करो ना कि वह झउआ लइ अउतिउ, चरवा भर के हौदिया में नाइ दीत। नाहीं अम्मा इहे कही कि तोहरे लोग का करत रहो, भैंसिया दुबरा हड्डी हड्डी देखाए लाग। लौट के अइहैं ई तो भैंसिया निहरिहैं पहिले। हे हाँ, यह कुल तक तो देवरू हमार दिमागवे नाहीं पहुँचत है सैतिया। पहुँचत तो हमरो नाहीं है भौजी, लेकिन हम पहुँचायन तब पहुँचा। लाओ फोन लगाई तो, एक महीना चला गा, और अबहीं ना अगारे के नाव ना पगारे का है। हो हलिये चाल ना हमार लिए था। Hello, hello, hello. हाँ, अरे और बताओ, का हाल चाल है? अरे हमार हाल चाल नीक है, एक महीना हुअन जात है, पगार पाई गए होबो, और ई नाई पूछत हो कि मने पैसा कौड़ी तोहरे लगे है कि नाई है। अरे पैसा कौड़ी कौन बात है, अब्बा आजे लगाए दीत है। अरे कहो अम्मा ठीक ही, भइवा ठीक है? हाँ अम्मा ठीक ही, गई नैहरे टहरे घूमे, और देवरू का जनता हो घुमैया नंबरिया खाए, घरे रहते ना है, दिन रात बहबा बाड़ी भय रहत है हर बार। ओ निकम्मा ऐसे रही। अच्छा तो ठीक है, ना होई तो हमार खतवा नंबर जानत हो, फोन पे या कह दियो, फोनवे मा पैसा आ जाई। अच्छा ठीक है। अरे और बताओ यार, याद वाद करत हो हमें कि नाई? हम तो मरा जाइत हो तोहरे याद में। अरे दादा देखियो, याद करत करत चला ना आयो। हाँ, सुतारे ठिकाने कमाओ धमाओ, रुपया पैसा भेजो। ऐसा ऐसा सबका मरद मेहरारू के याद करे लागन तो टिहे टिहे ना आई, ना कमाए पइहाँ एको रुपया जाने, और सबका दांत दे के परा रहो वहीं। ठीक है। हाँ, हम काटी थे ना, तो हमें सत्यार लागत है जानत हो। दुनिया भर काम हमरे मूड़े परा है, अम्मा जाके नैहरे बैठी ही, हमें गइयो भैंस कुल निहारे के रहत है। जाओ, अच्छा जाओ, करो जाओ। और तनी वैसे भइवो से हमरे लापरवाह से कुछ काम ले लिया करो, अकेला ना करो, कुछ थोड़ बहुत कराई लिया करी। ठीक है। एक भाई हमार मन बहलावे, एक भाई पैसा कमा के दे, मौज होई गए। हमार भौजाई ही वैसे सबका भौजाई अगर मिला तो मजा आ जाए। अरे देवरू, बताओ आज काव खाबो, काव बनाई? अरे, अरे, आओ भौजी, आओ। ऐसे लेटे लेटे बस तुहीं के याद करत रहन कि हमरे अस भौजाई अगर सबका मिल जाए। आओ बैठो। हाथ गोड़ दबाई दी? थोरे भौजी, दबाई देबू तो दबाई दियो। अब आज दबाई तो आदत पा जाबो, रोजे दबवाइबो। हाँ, ई बात तो अच्छा रहा दे भौजी तब। नहीं, काहे? दबाई देब तो कहूँ कट जाब। तू तो हमें वैसे इतना नीक लागत हो, एक ठो तोहरे भाई हाँ। अरे भौजी, तू बीच में भैया के नाव का करे लइ आवेलू? दबाओ, अच्छा दबाओ। ए दादा, आजे बूढ़ा के फोन आवे के रहा। हेलो, हेलो, हाँ अम्मा। अरे अम्मा, दू दू दाई उठान कट कट जाता, का करिए? और कहो हाल चाल? अरे हाल चाल कुल ठीक है, ई बताओ कि मने कहाँ हमार भइवा चोटान रहा, तू कहाँ सुन ले रहे हो, के तुहसे कह दिया रहा? ना चोटान है, ना वटान है, हमें तू झूठा ही पठाई दिहू। हियाँ आयन, कटवायन, दवायन, चाउर कुटायन, डेहरी में भरायन, अबही कुल में हम बाझ गए भाई के यहाँ आई के। हे तो अम्मा का भा नैहरे हाथ बटाए दिहू भाई के यहाँ रह के? और रही बात जौन अम्मा कहत हू कि चोटान ओटान ना रहे, हम झूठा चले आनु जानत हू अम्मा, हमें लागत है कि हम फोनो में सुद्धे बतिया सुनुन ना पान, सुन लिहन उल्टा, कहिस कि सीधा सुनेन उल्टा, इहे भा है। अरे तब यस होई जा कि यस उल्टा तू सुनाऊ कि उल्टा पुल्टा सुन लो कि मनई मर गए, हियाँ आओ तो कहूँ कुछ ना। पठाई दो हमरे छोटके लड़के, हम आइत है। अब अम्मा देवरू है नाई, मौके पहिया एक ठो दोस्त उनके लिया लइगा है। कहत रहे भौजी जाइत है, कहूँ लम्बा टूर पर निकल गए हैं, मालूम नाई पलाव पलाव कोर। कहत रहे 3-4 दिन बाद घूम टहर के अइबा, पहाड़ में कहाँ घूमा है। अम्मा रहती नहीं, नैहर के तो ननौ रोटी मिठात है, यस तो नैहर काटत रह चाही दाबी का वही 2-4 महीना तो कम से कम रह लो अम्मा। देखो जब हम अपने नैहर वैहर चली जात रहे तब तू हमें कितना जल्दवाए रहत रहे, पतोहिया चली जा, चली जा, हम हो जाए 4 रोज का कहूँ घूम टहर लीत, तब रह लो अम्मा सुतारे। हो लियो, बूढ़ा मारे रिस के फोनवे काट दी दादा, बिना बोले कहूँ चली ना आवे। आए तो ना आए पहिया, दूर का मामला है। होई अब के लगाई हो गई है तो कह दे अम्मा हो, देवरू चला गए लखनऊ, 2-3 महीना बाद यहाँ कहाँ कमाए। आ करिया बचक्के, बुढ़ऊ का परवर एक तरकारी खाए के मन कहि दे, सब गाँव में एक्के जनी क परवर फरा है। उनके बूढ़वे शायद नाहीं देखात ही कानी काहे, न मन के मर्दू देखात है, न बूढ़े देखात ही। लाओ जाई माँगे खाए उधारे, फिर दइ दिया। अरे वाह हमार भौजी, एतना बढ़िया तू चाय बनावे लियो कि जतना खूबसूरत तहार मुस्कान है, उतना खूबसूरत चैया। हाँ। कहो भौजी, ऐसे भैया अगर आइ गए तो हमरे बगले बैठ के पी पैबू? बीच में भैया के नाव ना घुसेरो, उनसे हमक कौनो उ नाई है। तू हो तो सब कुछ है। अब ना हम वही नाई दे, वहीं दिल्ली बम्बई सरा। और भौजी, अम्मा नाई आवत ही? अरे अम्मा अपने नैहरे गई, काहे परेशान रहत हो, कहूँ बनमा ही? और फिर तोहरे में हमरे में कौन चक्कर चलत है, हम केहू का करबो? केहू ना रहे तो नीक है देवरू। अरे रे मोरे मैया, गजब जमाना आएगा दादा, ई का हम कुल अपने आँखी देखित है। अरे हे भौजी, अरे निरहू भैया मेहरारू। अरे जिज्जी, कहा कौने वार? ई हम सुतारे चीन्हन नाई, तोहरे देवरू हुआ कि तोहरे मर्दू? यहरिया बहुत कम आइत है ना, तोहरे बूढ़ा से हमार पहचान है, बरोबर मिला करत ही खेते बारी। तो ई पूछे चली आयु आज का, हमरे बूढ़ा ना ही घरे। अगर वनसे भेटाए का तो वह नैहरे से आ जइहें तब भेटायो, और ये हमार मर्दू ना, हमरे देवरू हुआ। अरे दादा, कामे आए रहन। कौने कामे? अब काम वाम का करे हम पूछी, हमार गलती है जौन पूछ लिहन कौने कामे। अब अम्मा के चिन्हारी हुआ, अम्मा ना आई ही, जब अम्मा आई हैं तब कामे आयो। अरे तनिक चार ठो परवर देती हूँ, बनाए दी तोका भरी का मसाला कलौजी का, बोला हमरे बुढ़ऊ खइहैं। तोहरे बूढ़ा रही तो दूसरिया तीसरिया तूरी तूरी दिया करत रही, तोहरे घर ही फरा था। अभी कुल टाइम परवर का हुआ है? ऐसे कुल टाइम का चाहे जब माँगे चली आवे, इतना घाम है, कहाँ हमार भौजी नहीं हवा तूरा? जाओ, हम घामे परवर ओरवर नाई तुरब, हमरे बूढ़े के मान का है। ए मोरी मैया, गजब छोल छोल बोली, कबाब में हड्डी बन गए रहन ना ही नाते। रहो बुजुर्ग, घबराओ ना, अब तोहरे मर्दे तक ना सेंक दिहन तो असिल बड़की जिज्जी नाई। बेचारा हुआ बम्बई मरत है और ये देवरे के लइका दीदा सेंकत ही। देखियो, किस जान जान अनजान बनी। गाँव के मेहरारू भला ही नाई जनिहे कि के अनका मर्द हो के देवर। आ जाए दो भौजी, कुल परपंचही मेहरारू गाँव के हमरे बहुत खतरनाक हैं। अरे भैया पहाड़ू, अरे चीन्हा था? Hello, hello, hello. हाँ भैया, उठाए तो लिहा। अरे बड़की जिज्जी। अच्छा, अच्छा, अरे भौजी, चिन्ह गन, चिन्ह गन। अरे भौजी, प्रणाम। अरे, ई बताओ, अरे, हमरे घर के ओर के ओर गए रहो कहियो कि नाई? अरे भैया पहाड़ू, गए रहन दादा तोहरे घर के ओर। अरे बाबू, अब्बा एक ठो बात कहब तो सुनबो तो कहबो कि कहत ही। अरे, कवन बात कही कहबे हो भौजी, तनिक जल्दी बताओ, हम कामे में हई। अरे भैया, यह कही था कि तोहरे माई नैहरे गई और तोहरे मेहरारू ई, अरे जवन चबरी का चाह पियत ही देवरे के साथे। और हम भैया गए रहन माँगे परवर हो, कहन तरदी चार ठो परवर हमरे बुढ़ऊ मने कहत रहे कलौजी ढेर रोज से। तो हम जानी भैया तहार अम्मा होई है दादा। अब गएन भैया जौन मेर रास लीला दादा रचावत ही तोहरे। अरे मने भौजी, ई कुल का कहती हो, तनी सुतार हमार मेहरारू उड़ावत ही। अरे गाँव गढ़ी के मेहरारू के बहुत खराब आदत है, बताओ हम नाई है, इसे हमार मेहरारू उड़ाए देबू तोहरे लोग। हे भैया, उ तो कहियो समनवे आई तब जानबो दादा। कहे सुने मनई ऐसे कह देना, हम ओकुल में नाई है। अखिया से देखेन, कनवा से सुनेन, तब बताई था। और दादा ऐसन ऐसन बात करत रही तोहरे बारे में बुराई। उ देवरे के सेवा होत है, और ना माई घरे है, ना तू घरे है, खूब खिचड़ी पकत है। अच्छा हे भौजी, रखो तो, तोहरे लोग हो गाँव गढ़ी के पटीदार, सुख देख के ना केहू करातियो नाई। हमरे घर में देखत हूँ कि हम नौकरी पर हई, हमार मेहरारू पूरा घर के संभारे ही कुल। अब हमरे मेहरारू के तो उड़ावत हूँ। धरो, धरो फोन भौजी, धरो, फालतू हम बात ना करे, हम कंपनी में हई, धरो। ये तो हरामी मरे जाए। हाँ दादा, नेकी के जमाना ना है, कहन लाओ बताए दी। दही जरूर निकर जा तोहरे हाथ से मेहरारू तब्बे नीक है। देखो, किस तब से फोन लगाई थे, उठावत नाई है। कान का मन्ना होइगा, जब फोन करब तब्बे पगार भेजी है। Hello, hello, hello. हाँ, का हुआ? का फोन लगायो तू? हे, तू तो कौन मेर बोलत हो? मने ई बताओ कि महीना पूरा हो जाए, पगार ना भेजो, कोनो जरूरी है फोन करी तब्बे दियो? हियाँ घर का खर्चा कैसे चलत हम ही जानी था। तनी तू ढेर होशियार ना बनो तो, हम आजे बैठली है ट्रेन में, अब्बे 24 घंटा के अंदर घरे पहुंची था, घबराओ ना। जौन जौन चलवा और कांडवा करत हो, हम कुल यहीं सुनी था, जानी था, आई था, रुको। सुनो, सुनो, हेलो, हेलो, हो देखो, कस काट दिन फोनवा। अब हम का करी, हमें तो लागत हो धनधुसड़िया बताइस का। अब तो ये आवत हैं, लागत है कुछ खबर पाए गए ना, इतना टेढ़ ना बोलत रहे। बताओ ले हाल, नैहरे से हम बिना पूछे पछोरे चल दिहन। हम फोन कई के कही छोटके बेटवा के भेज दो, तब वो पठाई हैं। फोने फोन, फोने फोन लगा कही थे, बच्चा भेज दो, लड़कवा के भेज दो, लड़कवा के अम्मा आज ना आई हैं, चला गए दोस्त की हैं, अम्मा वहाँ गए, अम्मा यहाँ गए, अम्मा चल रही पैदल, बुजरो आवत ही, घबराओ ना। अम्मा तो लागत है जैसे जानी जानी हम टरकाई दिए रही। अरे बाप रे बाप, ई कुल देखस पहले हमार आँख अनहरा जा, हमरे आँख में चश्मा लाग जाई, कुल का होत है रे? अरे, ई का माई बिना बताए कैसे चली आयो? अरे, उ देवरू के कनमा में किया हलगरी करुक तेल नाय के फूंकत रहन। हाँ अम्मा, बड़े जोर परपरात रहा, तब भौजी के सहारा ना ली जब तू ना आई रही हो। अरे दहिजरू नाती, अब तू ही हम्मा चरखा पढ़ाइबो? अरे बाप रे बाप, तब तो हम फोने फोन लगाए रही, हम्मा हमरे नैहरे सती रुआका आवे ना आई दिया है। भागेन हम अचक्यम। बाप रे बाप, ये पतवा हुआ गई हमरे अच्छी तरह से घबराए ना आवे, ना उल्टी गिनती शुरू करवाए, घबराए ना आवे, दो बेटा घबराए। देखियो, अब अम्मा लगाई है बचाई है, जब वो आ जाई है, अब अम्मा सती। आया सभे फाट पर आके लागे, आज वनहू आवत है। और वो देखो, अम्मा चक्के माए परी, हम ना जानत रहन चक्के माई, हम सोची, आवे से पहले कहत नहीं, जरूर फोन फान करी है। अरे यार, हाय देव, अम्मा के बात पर ना जाओ, इनका आदत है सब पर आके। कुछ नहीं होई, तू नहीं चिंता रहो। हेलो, हाँ, हाँ, का कहत हो? आइ गए गाँव बगियावा तक? अरे बपैया, आइ गए। अच्छा ठीक है, तब आओ। हाँ, आओ। गजब नरक होइ गए, गाँव बगियावा तक आइ गए। अब तो हमें इतना सतर्क रहे के परी कि तनिको न जान पावे कि हमरे हमरे देवरे बीच में का चलत है। एन्हे तनिको भी इनके अंदर होइ ही नाहीं देबे। अइसन कायदे से रहब, जान नाहीं पइहैं। पहुँच गएन बाबू घरे। जेकर मेहरारू हरारू वह लायक रहत ही, ते छोड़ छाड़ के मेहरारू के बाहरे कमात हा। हमार वाली तो मौके के फायदे उठाए लिहिस। मूड तो बहुत खराब है, लेकिन का बताई। अरे, आइयो, बहुत खुश होइ गएन देख के। प्रणाम, गोड़ छुई था। लाओ दियो बैगवा, चलाओ, गरुआत रहा होबो, चलाओ, पानी वानी पियो। बहुत भोली बने के कोशिश ना करो तो। आइ गो भौजी, तोहरे इंतजारी करत रहन कि आ जाओ तब शुरू करी। अरे भैया, हम जैसे बोलवाए तैसे हम आएन, तू रहिए में सनकारे हो, तब हम जान गएन तू आइ गो बम्बई से ती। ऊ कैसन सनकारब? कैसन सनकारब? जौन तहार रासलीलवा देखे रही और कैसन? का जाने लुआरी बगल में मनई बौरहा नाई कुछ बताई, हाँ? चाहे जौन रासलीला गुल खिलाए लो, ओते नाई बताई। अब दुनिया में केउ बौरहा नाई है, जुरते ते ताड़त है, जुरते ते सियकत है। हाय रे बाप, ये जुड़ाहा नहीं के का उल्टा सीधा लगावत ही, देख के जरत ही हमरे घर के परिवार के मनइन का। ए, तमीज से बोले, बताइ देत हई, बोलत हूँ मुँह से तो जान पर खोड़ी है। मने साफो साफ देखने देवरे चवरिया जौन जौन बात भैया के नहीं बारे में करत रही, वाही बड़ी वो मने तू। भौजी हो, हम बाऊ केकर सुनी केकर ना सुनी, हमें तो अपने मेहररुओं में ना कोनो अवसक लागत बा। जैसा आन है तैसे गोड़ धरिस, प्यार से कहिस चलो पानी पियो। गाँव बड़ी बाती में ना तो घर बिलाए जाई, लगावत बजावत हाँ। देखे जनिए तो का कहिहैं, चार पैसा कमात रहो, आइ गो घरे, अब सब खुश होइ जइहैं। मजा ले लेकिन आटे तो नीक है। हे भौजी, चली जाओ, हाथ जोड़ी ली, कहो गोड़े पर जाई तोहरे, बहुत होइ गए। उतने लगाव बजाव के चाही जितना चले। हे, तू का करे हम्मे बोलाए रहो, मने जलील करे कट्टी हो? हाँ दादा, हमरे कौन फिकीर परी बा, जस मना हो तस रहो, वो तो एक दिन समझ में आई। हमार देवरू, वैसे तोहरे कन्हवा पर हथवा धइ के हमें बहुत सुकून मिलत है। हाँ भौजी, हमहू बहुत सुकून मिलत है। हमरे कान्हे भार धरे हो, जब से हमार भयवा सारा, तब से हमार तहार दूरी होइ गए। दूरी कहत हो कि मरी था? अरे हौ जौन मोटकी जुड़हिया ही, वह लगा बजा दे, भाग के बम्बई से चला आए। चला आए, अब इन्हें भेजबो गाय बा। कैसो कैसो तो वैसे हम भेजे रहन उन्हें, वह वाली हाल होइ गए कि शिकार टूटा बिलारी भागी। जैसे आवे आवे दाव हेरत रहे, तैसने दउओ मिल गए। अरे हमार भौजी, हमार तो पूरा मन है तुहिस बियाह कैली, लेकिन अब हम का करी? अरे हमार देवरू, हमरो पूरा मन रहा तुहिस बियाह करे। अरे अबे साले, बात इतना इतना आगे बढ़ गए रे। मार बाबू, मार, मार, मार। और मार, एकर लीद निकार ले हो, देखा। ना सरऊ का अपन मने बताओ, हम भाई समझे रहनी, घर बिलवावत रही, ओकरे चक्कर में पड़ी का। यानी के ना इतना दिमाग रहा। अरे वैसा हम मूर्ख रहबे करन, जब मेहरारू जबरदस्ती भेजा, प्यार से भेजा तो जान लो कुछ दाल में काला है। जब कहा मर्दन के जो काटक का जाओ कमाए, कह दे चाहे तू जाओ, हमार घर, हमार दुआर, हमार जमीन, हमार हिस्सा, हैसियत, हम काहे जाई? कहो भैया, अब तुम्हें थाह लाग हो, जब कहे रहन तो हमें तो बहुत जोर खदेरे रहो अपने घर से। देखे ललकी, आई दबा तो सामने। अरे हमारे जीजी भले घूम पर आगे खेते कोर जावा जात रहा, लई लियो मजा। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे, हम भौजाई के झांसा में घर बिलवा दिहन, हम ना जानत रहन भैया कि भौजी इतने पानी में है भैया। ए हे, बहुत बोले हो ना, एक हाथ से ताली ना बाजत, जाने हो? अब जाए बाबू, जो हमरे घर से निकरा, वो लक्ष्मी नाई को लक्षणी हो दादा, वो निकरा, उनका हम काम नाई है। अपने बेटो करब दूसर बियाह, लाइफ सुतार। अरे अम्मा, हमरो दूसर बियाह कर दिया, सुतार लाइफ। का कहे रे दहिजरा, कई लिहे रहे का भौजैया से रे, जौन कहते दूसर बियाह? हाँ, कई हैं, हम देवरूप रहा, कैसे करी हैं दूसर? ए मोरी मैया, सुने ललकी, जबरदस्ती होत हरियान के घर मा। हाँ, हमारे जीजी, अरे दादा, कैसे तुम्हें लगा बजा जात रहा? हे बड़की भौजी, हमें माफ कर दिहो। तुहें उल्टा सीधा हम बोल दिहे रहन, गुस्सा तवा हम नाय जानत रहन कुलच्छनिया हमार मेहररुआ इतने पानी में ऐसन ही। चलो भैया, माफ कर दिया, लेकिन दादा, हमें कौन जरूरत रहा तोहरे लोग के घर के बीच मा मैटर मा घुसरे के? लेकिन जब घुसरा लायक रहा तो घुसरन। हाँ, हमरे जीजी जिट्ठे जिट्ठे लगावत रहे, अब सच्चैया आइगा सामने।